सारे न तोरे पैसे है, न मलवा है, हम का करब, हम जात है, भाग सारे हियाँ से। रुक, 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 रुक। का बा बे? अरे तू हमका इतना ए भैया, भैया, हमार पैसा दे, भैया, पैसा दे दे हमार। कौन देब सारे, जात ही जा। कहाँ जाता है? ए सारे हियाँ वाले बड़ा दोगला हैं, पैसा न देके नौ के सारे पैसा छोड़ ले हैं। चली दूसरे दुआरे देखी, 20 रुपये लीन रहे जेब में से, वो निकाल रखे रहे। चली दूसरे दुआरे देखी तो। सरवा, ई सब गौनम केउ देखात ही नहीं है। ये गौनम मनई ना सारे जानवर रहत हिन का? केउ देखात ना है। चलिए एक बार देखी तो। अरे, एक आदमी देखात तो है। ई साला कौन आवत है यार? देखात तो है, चली सरवा के ले मिली तो। अरे, ई सरवा हमरे लगा का करे खातिर आवत है? देखी सारे केथा बिना आवत है। ई साला यार कटोरा लेहे बा, लागत है सार खाना केउ हियाँ मांगे जाता है गौनम का। लेकिन साला इतना हरामी है यार, लेकिन ई गौनक पहचान में ना समझ में आवत है। देखा आवत है। भैया, भगवान के नाम पे कुछ दे द्या। का बे, तैं के आटे? भैया, हम मुकेश अंबानी अही। का बे, तैं एकदम से लंठ हा का? भैया, भगवान के नाम पे कुछ दे द्या। का बे, हमार कौन फायदा होई? हम तोरे खातिर दुआ करब। का रे, तैं बहुत दोगला आदमी है। सरवा मारे पैसा वैसे सब अरे भैया, उठ जा, उ गलती से तू ऐसे बातें करे हा। हम तोका ऐसे ना कह रहे भैया। तब कैसे कहे हम रहे? पैसा दे कह रहे। पैसा ना बा यार हमरे पास। पैसा ना बा? नहीं। भैया, पैसा ना है, अपने मलवा के नंबरवा दे दे। का कहत हा बे, हमार शादी ना भई बा। अरे ससुर, हम शादी थोड़ी कहत ही, अपने मलवा के नंबरवा दे दे, ई कहत ही। अबे, हमरे मलवा नहीं बा बे। दे ससुर, ता ऐसे चूतिए से मुँह नो देखात हा। का कहत हा यार? सारे न तोरे पैसे है, न मलवा है, हम का करब, हम जात है, भाग सारे हियाँ से। रुक, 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 रुक। का बा बे? अरे तू हमका इतना ए भैया, भैया, हमार पैसा दे, भैया, पैसा दे दे हमार। कौन देब सारे, जात ही जा। कहाँ जाता है? ए सारे हियाँ वाले बड़ा दोगला हैं, पैसा न देके नौ के सारे पैसा छोड़ ले हैं। चली दूसरे दुआरे देखी, 20 रुपये लीन रहे जेब में से, वो निकाल रखे रहे। चली दूसरे दुआरे देखी तो। सरवा हियाँ तो हमहू बड़ा भिखारी, सारे पैसो छोड़ ले हमारे। एक मिला और देखात है, चलिए ऐसी मांगी तो। बहुत सही आदमी लागत है, इनसे मांगी मिल जाए कुछ। भैया, कुछ भगवान के नाम पे दे दे। का देई बे, रोज रोज तो आवत रहत है। अबे कहाँ, आज तो पहले दिन तो आए ही हम। भाग भाई, हमें तो खुदे पैसे दे, भाग, भाग, चल। सारे एक बहुत अच्छा आदमी समझे रही तो और साला हरामी निकला। भैया, तोका बहुत भला आदमी समझत रहे हम। भाग सारे, अब हमरे कहीं देखाया ना, भाग, भाग, चल, निकल। जाते कहे ठेला था। लाठी लाओ, मूर्ख। सारे सब गौना वाले ऐसे। हाँ, चल, निकल, हियाँ देखाए ना पड़े। सारे सब गौना वाले ऐसे चूतिया हैं, चूतिया मनई, हरामी, नीच। चली भैया ना, सारे कुछ मिले उले नहीं है। बे सारे रोज केहू न केहू, कहूँ मेहरारू, कहूँ लड़किया। देख सारे, कहीं इन्हन जब देखा तब पहुँचे रहत हिन पागल था। चली सारे देखी दूसर घर, सारे ढकेलू रे गिराऊ दे लग गा है। चली देखी कौनो मेहरारू देखी वहीं मांगब बस। देखी केहू है कि नाहीं। केहू है भैया, भगवान के नाम पे कुछ दे दे। अरे, ई कौना घर में रे घुसुरा जात है? बतावल, एक दिन हम घर में ना रही तो हमार पूरा घर लूट के लेके चला जाए। चली तो बताई थे इनका हम। चली देखी के है तो। ए, तू के कहाँ जात क्या है? काहे, हमारे घर और कहाँ जाबै? ताहे घरे का? तू काहे पूछत हा? अरे हम मांगे आई, भगवान के नाम पे कुछ दे दे। तो अच्छा, ऐसन घरे केहू ना रहे तो ऐसे तू चला जाबे, केवाड़ा खुला रहे तो? नहीं, देखत रहे केहू है कि नहीं। अच्छा, का लेत है? अरे जौन तहार मन का है। भौजी, भगवान के नाम पे कुछ दे दे। का देई? पैसा दे दे। पैसा अहाय तो कितना लेबे? 21 दे दे। का कहा? का कहा दे का? 21। ये डंडा उठा के भाई तोका हम पीटे लगब, सही हो जाबे का तू? भौजी, का ऐसा बोलत क्या है? ऐसे क्या बोलत है? हम 21 रुपये तो मांगत ही। तो भैया ऐसे बोले चाहिए ना, पैसा के तोका नाम ले ले चाहिए। हाँ भौजी, थोड़ा सा गलती हुई है, थोड़ा बोले में थोड़ा गड़बड़ा गया थोड़ा। अच्छा, मांगत तो ऐसे कहूँ मार खाबे तो? अरे का बताई, का दे भौजी, गौना वाले बड़ा हरामी है। वो तो हइये है, गाँव के मनई हरामी तो हइये है। और तू तो पता नहीं कैसे ये चला है ना, इतनी दूरी में मार के भगा देते हैं। भौजी, हम जैसे पहुँचे ही हम जानत ही, बहुत कठिनाई से पहुँचे ही, दुइ दरे मार खाए चुका ही। शुक्र मनाओ इतनी दूरिया चला है, नहीं है भाई, यूं मार खाबे। हाँ भौजी, लियाओ कुछ दे। ये 15 रुपये भौजी छोरू लेन तोरे गौना वाले। अरे बहुत हरामखोर है तू तो, तई ठीक ठाक देखा, चला तई बहरे चला, हम आवत ही ना। एक जने हमरे होते ना तो भाई फिर हियाँ बच ना पौते तू। अच्छा, ये दिक्कत है का? और का, चला बहरवा, हम आवत ही लइके। चला ठीक है, जा। हाँ। जा लइके आवा। तू जा। एनहिन भौजी बहुत सही लागत हैं, बहुत इज्जत दीन। बाकी सारे जौन हैं गौनम दुई मिला रहे हैं, जौन इज्जत दीन हम जिन पूछा, अबे तक करिया पिरात है सारे, हटावा। चली ओका बताए दी, पैसो नहीं बाटे, इतनी देर से बेचारा खड़ा रहन, लखत रहनी, चलते बताए दी थी। आवत तो हैं, आवे दे तो लइके आवत हैं पैसे, बहुत सही लागत यहाँ। लिया भौजी पैसवा दे। ए, पैसा ना बा भैया, जानता भाई गए घरे में देखे, तोरे भाई पैसे ही नहीं रखे रहने। तब का मुँह उठा के चली आवत या भौजी? जब ना रहन तो का मुँह लौट गया एक रहन, कब बस रोकाए रह गई। भौजी, अच्छा एक बात बोली? हाँ, बोला। अब आए हा तो आपन नंबरवा दे दे। तो झरुक ना दी तोका, इहे में, ई बरे तोका हम देखात ही। तो पैसा ना दू, ये नंबरवा दे दे ना आपन। पैसा ना दे, तू ही ऐसी तैसी मार। भौजी। तोका भीख मांगे आए ही तू, हाँ? भीख मांग, नाती नंबर मांगत हैं, तब इनका भीख ऊख कहूँ नहीं मिली ही। ए भौजी, ए भौजी, ए भौजी। का भा? डंडवा दे दे कम से कम। डंडा तू ले आए हियाँ? हाँ, डंडवा दे दे। ना, ना, लाई दे डंडवा, अब दोबारा हियाँ नजर जी आया। भौजी, नंबरवा दे दे अपन। कितना बेशर्मा है। चला भाग गवा, भले जाते हम घरे।